हाँ करेजा। हाँ, वेलेंटाइन डे त आवे की, लेकिन हम मिले ना आए पाइब। बाबू घर से बाहर निकरे देते नहीं आए हैं। गोलुए, ए गोलुए। का बाबू? अरे सर तो अब तक सोवत है, देख देख खेतन में कुल साँड़ भैंसी परा हैं, जा हकाउ। ठीक बा, जात ही। ससुर दोपहरी में सोवत है, जा जल्दी जा, मुहारा डंडा उठा लिए। हेलो। हाँ, करेजा। अरे तोहार करेजा जाए तेल ले, हम अपने खेतवा के सरसई में आवत है, तू जल्दी आवा। मलवा लागत हमसे पहले ही आए का? का हो करेजा, हमसे ज्यादा नसान रहू का, जौन हमसे पहले ही आए पहुँच गयो? हाँ ससुर भागत है, आइए मालिश मिले, कहे साँड़ भैंस आ गए। ए, रुक, रुक, रुक सारे। आवा ससुर घर आवा, तोर हड्डी तोड़ी थे। भेजे साँड़ भैंस आके उतारे वेलेंटाइन डे मनावे। आवा घर।